हाँ अर्जुन भाई। अरे कहत ही यार कि दसवीं के पेपर होइ गा बाटे, तो चली किंचा नाना नानी के घूमि आई, और पढ़े लिखे से बहुत जिउ उबियाइ गा है, किंचा चली मूड फ्रेश कइ ली। कहत ही तोहरे ताईं हिहीं से लड़की के नंबर लेके अउबे। साइकिलिया लाद के ले जात हा? का तोहार मर्जी है, का ना ले जाई का? हमार मतलब कि साइकिलिया बैठ के चलाए के ले जा। अरे तोहार मतलब का हम जानत ही यार, तू कहत है देखा साइकिलिया रोज हम लद के जाई थे, आज हम साइकिलिया लाद के लेके जात ही, ये हमन यहू के जल्दी हुए, हमहू के जल्दी हुए, ताकि साइकिलिया ना खराब होए भैया, हमन ग्रीस तेल लागत बा। जा, जा, सारे पगले आदमी यहाँ लागत है। बल्ले बल्ले, ओ बल्ले बल्ले, बल्ले बल्ले, ले, बल्ले बल्ले, बल्ले बल्ले, बल्ले बल्ले, बल्ले बल्ले। का हो, काहे खुश है इतना? आज हमार आँखी फूट के, जाना नहीं का? बल्ले बल्ले, हाँ, बल्ले बल्ले। अरे यार, आँखी फूट के सबे खुश हुआ थे कि दुखी हुआ थे? अरे यार, खुश तो वहाँ लिया, बल्ले बल्ले, बल्ले बल्ले। अरे यार, आँख फूट गया तो क्यों खुश हुआ थे इतना यार? खुश तो है यार, लिया। हाँ, चाचा। बल्ले बल्ले। अरे यार, पागल है। बल्ले बल्ले। हेलो मम्मी, ई कौन गाँव बाटे नाना के? हियाँ मूड़े पे साइकिल ढोत है और हियाँ आँख फूट जाए पे सारे नाचत कूदत हंसत है। कौन शहर आई? ए नाना। का हो? अरे नाना, नमस्ते नाना। खुश रहा। अरे नाना, ई का बा? आशीर्वाद देते हो। अच्छा, अच्छा। हाँ। नानी, पा लगी। ई का बा? जान के मारती है? हाँ। काहे का? जान के मारती है का नानी? आशीर्वाद। ना नाती, ये अगले दिन आओ, मैंने कहा है। जा, जा, चांदनी, चांदनी माई पानी लाओ दिया। पानी लाओ। हाँ, पानी लेके आओ। नाती कहाँ रहा, इतना दिन से नहीं आया? अरे का बताई नाना, बहुत फंसा रही नशा पे, स्कूल में पढ़ाई चलत रही, जनता यहाँ। हाँ, हाँ। बैठा, बैठा। आओ चांदनी माई, लाओ पिढ़ैया दिया, बैठे। हाँ, बैठा नाती, बैठा। ठीक है नानी, लाओ, बैठो। पनिया ले आओ, पनिया, पनिया दिया। नाना बहुत होशियार है। का बाबू? अरे अपना खटिया दोनों में बैठे, हमें ज्यादा पिढ़ैया बैठा होता। नहीं यार, ऐसी बात नहीं है। पनिया पिया। लाओ, लाओ, पनिया दिया हो चांदनी माई को। दिया, दिया। अरे, नाना, ई का बा? ए, तो नानी पूछा। नानी, का बा लेके आई है? राजा है नाती और लस्सी है, कोई नाना लेके आवन है बनाए। अरे नाना, हम दिए थे, हम पानी पी ले। नहीं, नहीं, पिया, ये खा नहीं, नहीं। ऐसा पानी कहूँ देबे नहीं करे नाती, कहूँ जब लाग दे। बस, बस नानी, हम पी लें पानी, बस। हाँ, नाती, तीन दिन से उतने पानी नहीं पिया बा। नहीं, पानी वानी है, पी लीन, जो पी रहा है। चांदनी माई जा, खनवा लाओ दिया खाए, नाती। हाँ, खनवा लाए, भूख लाग गया, खनवा खाबे। ये खनवा खा ले। ए, ए, नाना का आए? अरे नाती, वो आए, काव कहा थी तंदूरी रोटी आए, और काव कहा थी मक्खन आए। यही के रगड़ के बढ़िया खा, तो आप जो थका मांदा है ना, सब तो हाथ दूर हो जाए एक के दाईं। अरे नाना, हमार तो देख के भूख मिट गई एकदम से। तू खाए न होबे, एकदम का खाबा तो। अरे नाना, भूख मिट गया, रख दिया, अब कुछ मन नहीं इनका खाए। चला ठीक है, हाँ। खाबा तो। ठीक है नाना, हम जाए दूजा घूम टहर जाए दूजा। हाँ, हाँ, हाँ। हाँ, जाए देखिए का हाल चाल है गाँव के। हाँ। चलिए। हाँ। हेलो मम्मी, अरे हम कहाँ आइगा बाटिन, कौने शहर मा, कौने गाँव मा आइगा बाटिन, नाना नानी के कौनो हियाँ न कुछ खाए पिए का है, कुछ नहीं। सारे का भूख से मरत ही, सारे के एक ठौर कुछ 2 दिन से अन्न के दाना नहीं खाए बाटिन। अरे दैया रे, का करी अब? हे राम राम, का बताई मम्मी, हियाँ कहूँ होटलो सोटलो नहीं ना कि सारे कुछ खाए ली, कुछ दुई टन पानी वानी पी ली खाए पी के। रुका मम्मी, एक ठी मनई आवत है, हमें शरीफ लागत है, यासे पूछी कुछ खाए पिए के व्यवस्था तो करबे करे। नमस्ते भैया। नमस्ते, नमस्ते, नमस्ते। अब मारत काहे गा? आशीर्वाद देत ही। अच्छा, अच्छा, चला, वो सब ठीक है। अच्छा, ये बताओ, कहूँ, ई काहे चड्ढिया पहने? चड्ढी पहने ही जौन है, और चड्ढी कहाँ पहने आए थे? मुड़वे में तो पहने आए थे चड्ढी। अच्छा, अच्छा, चला ठीक है, बताओ भैया, कहूँ ये आरी बगलिया कहूँ होटल वोटल नहीं बढ़िया खाए पे? है, है, 5 स्टार होटल है और 7 स्टार होटल है। अच्छा, अरे तो फिर ठीक है। ये 7 स्टार और 5 स्टार मतलब होटल का है? 5 स्टार होटल में यह है कि अपने मन से निकाल के खा। अच्छा। और 7 स्टार मतलब है होटल, मतलब हमन की बटुअर के खा। अरे, तो हम तो वही बढ़िया वाला कौन होटल आई बताओ तो? तू का सबसे ठीक है 5 स्टार होटल। अच्छा, अच्छा। हाँ। तो चला ठीक है। अच्छा, तो हमें ले चला फिर। तो चला फिर। चलो। चल। हाँ, रुका, रुका, रुका। हमार एक ठो शायरी सुन लिया। खुद के आटे भैया? खुद के, अपन लिखी थे, खुद के। अच्छा, सुना दिया फिर। अर्ज किया है। इरशाद, इरशाद। पान के दुकान पे जाऊंगा, पान खाऊंगा, पीछे से थूकूंगा और घर चले आऊंगा। उसके बाद? घर चले आऊंगा। चला, सब बात है, चला, चला, होटल चली। चला होटल। चला, चला, वह होटल आ गया, चला। आ गया होटलवा? यही चला यार, यहाँ खाना बना थे जौन है होटल पे। अच्छा, अच्छा, अच्छा। होटलवा कहाँ? यही होटल है। कहाँ ले आए बे? साले, हमरे एरिया के फाइव स्टार होटल यही है। सारे होटल आए कि लेटरिन में लगावा है? सारे हमरे एरिया के जितना आवत सब फाइव स्टार होटल में आवत, यही होटल में। अरे सारे में हागा थी लेटरिन आई। अरे यही फाइव स्टार होटल है, एमन निकारा खा अपने मन से। एमन भटूरे है, छोला भटूरे है, तंदूरी है, एमन मटन है, एमन भाग, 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 भाग। अरे यहाँ हम भाग, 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 ये सारे भाग, भाग, निकाल के, निकाल के खा। सारे के देखा सार, जौन खानो नहीं खाइस, ऊपर से हमका आशीर्वाद देके चला गवा सार। यक से यक पागल है यहाँ सारे, जौन छोरा सारे का जाए दिया। अरे हियाँ सब पागल हैं सारे का, इतनी तेज भूख लागे, कुछ खाए के नहीं मिला सारे, 4 दिन से मरे जात ही सारे का। चली देखी कहूँ दुकान उकान हुए, कुछ खाई पी चली। अरे वह दुकान दिखाती है, चली खाई कुछ। अरे यार, अरे कम से कम किराना स्टोर तो मिला। का भैया कुछ खाए पिए के सामान रखे? हाँ। हाँ भैया, सही जगह पे आवा। अच्छा, सब अच्छा। चीज है। अच्छा। बताओ का चाहिए? एक, दुई, तीन, चार, पाँच पैकेट बिस्कुट दे दिए तो। चलो ठीक है। लो भैया, ले, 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 भर दिया, भर दिया। भैया, कर दे भाई। तो जोड़ बताइए भैया। 500 रुपये भैया। 500 रुपये भैया? ये तो कर दिया। लिया भैया, 500 लिया। ई कौन पैसा भैया? ये भैया असली आए। असली ना भैया ये। ए भैया, ये असली पैसा, असली पैसा आई। अरे तनिका हम कैसे बताई, हमारा दिमाग खराब है, ई असली पैसा, ई। ई आए? हाँ, एका लेके भाग जाओ, हमारा सामान चुप्पे दे। अरे भैया, उधार में मिले? इधर आ, इधर आ। ये उधार खाली। ले जा, पैसे ले जा। अरे का बताई, असली पैसा ना आता ही। पता नहीं कहाँ से आ गया। असली पैसा ना आए। ये असली पैसा ना ले, अपन भाग, ये असली पैसा ही, पता नहीं कहाँ से आ जाते हैं सारे। कै बजे तहाँ हो? भैया, 1:30 बजे तहाँ। अच्छा, बम ले हा? ए, बम नहीं ले भाई, मोबाइल आ ले। अच्छा, मोबाइल बम ले हा? अरे यार, कितना दिमाग पागल के मोबाइल है। अरे यार, तू ही तो कहा था आज होना है। ए मौसम, गाँव में आतंकवादी आए गए हो, हथियार लेके आओ तो। अरे यार, ये तो मजने लगल भाग बा। हेलो गाइज, मेरी वीडियो कैसी लगी? अगर मेरी वीडियो अच्छी लगी हो, आप लोग मेरी वीडियो को शेयर, कमेंट और लाइक करें और मेरे यूट्यूब चैनल को सब्सक्राइब करें। आज के लिए इतना काफ़ी है, बाकी 1, 2, 3 दिन के अंदर में आप लोग के जल्द मेरी वीडियो आने वाली है। आप लोग देखने के लिए रेडी रहें और तैयार रहें। Okay, bye.